राम हो। काका। हाँ भैया। का हाल है? अरे, तबीयत बहुत खराब है। कहूँ हल्ला होत है? कहूँ ई कहाँ हल्ला होत है? हाँ, कहूँ हल्ला होत है। ए अम्मा, अम्मा, हम देखे आए, तू ये रुको, हम देखे आई, कहूँ हल्ला होत है। हाँ, हमका लागत है कहूँ कुछ होइगा। हम देख के आई थे, हाँ, देख के आई थे। पता ना ये भी कुछ बना सुना तो नहीं। हाँ, खबरी लाल दुल्हन, कुछ बना। अबही तक तनी भर घोराई नहीं कि कुछ तैयार किया ना, आउ खाई लियो। दादा, भूख लाग है। हाँ। अरे राम हो, अरे बाप बुढ़ा होई गवा, अब खांसी खोखा हो। घर में कदम न रखना, बुढ़ऊ पतोहिया रोके हो। बड़ा दुख है बुढ़ौती मा, नहीं सुख है बुढ़ौती मा। बड़ा दुख है बुढ़ौती मा, नहीं सुख है बुढ़ौती मा। ए चैतराम पूत, हे इधर आओ तो। यो देखो इनके, देखो इनके। तू ये बैठा हो, बताओ, तू ये का करतो बैठा? कनऊ लाल के द्वारा से निकला कराओ, तो एक बात बताए दे। हाँ, हाल चाल हमार नहीं लीन करो। गाँव में हल्ला होता, तुमको कुछ पता ही नहीं है। हम तो जाई थे देखे। हाँ। कहाँ हल्ला होता दादा? हम यही टेरा पहुड़ा हन, हमका कौनो हल्ला नहीं सुनाई पड़ा। ए, चुप्पे पहुड़ा है इसे। गोड़े गोड़ धरे गौनई गावत है। खाली गौनई गावे जानता और का जानता? तोरे बाप जब चैतराम दारू पी के गए, और गौनई गौता चलता तो हम तो नहीं पूछा। हम तो नहीं कहा तूसे। और हमका पहुड़ा देख लियो गौनई गावत, तोरे आग लग गए। तो तू काहे हमका बुलका रहे हो? काहे बुलका रहे हो, हाँ? हम नहीं जाते हैं, तो काहे बुलका रहे हो? हम अपने मुँह से मन होए गौनई गाई, और मन होए आल्हा गाई, मन होए सोहर बधाऊ गाई, तूसे का मतलब? का मतलब? वो हल्ला होत है, देखो, सुनो, वाह। हाँ हो, हल्ला होत है। सुनाई पड़ा? अब तो चलिए। जाओ, जाओ, पता लगाओ कम से कम, तब तक हमहू आई थे। पता लगाओ, कौन हल्ला होई का दादा, अभी तक नीक नीक रहा गाँव। कहाँ आग लाग गए? हाँ, जाई देख ले, गाँव मामला है। हाँ, हम ना जा तो हमरे द्वारे पे क्या आई? तई पता करी कि का भा है। हाँ, चले कनऊ लाल। का होइगा काका? अरे, दर्द बहुत है शरीर में। अरे, का ठीक हो जाई काका। पता नहीं का होइगा। तो घर वाले सबे कहाँ है? कहाँ काकी सबे? सबे एक लड़का बहिरे है। हाँ। अब वो आई तब जौन है का लेके चली। अभी फोन कर दिया ने एम्बुलेंस का, आवे तब ले चलो। हाँ, हाँ, हाँ। इनके बताओ, इनके घर के कोई है नहीं यार। चलो सबे मिलके इनके दवाई करा लावा जाए, हाँ? चलो। हाँ? हाँ, चलो। हम जाई थे लुटावन दादा को बुलाए ले, हाँ? हाँ, लुटावन दादा को बुलाए ले, उन्हों को बताई दी। ओके बाद इनके दवाई कराई दीन जाए। है नहीं? तू सबे चले चलो, एक बात करे हो, हाँ? नहीं, नहीं, चला जाई सब। देख लियो, चाहे कितना तेज बुखार दे, चलाए, देख लियो, देख लियो। देखियो, हम लुटावन दादा को बुलाए लेके आई, जाओ चली। हाँ। आओ चली, बुलाए लावा जाए, चलो, आओ चली। हम बुलाए लेके आई थे। हाँ, चलो। दादा, ए दादा, जे देखो ते पहुड़े हो, ऐसा ही था, जे देखो ते पहुड़े हो। का भैया? हुआँ चलो, उनका तबीयत खराब हो गया, हाँ, मनसाराम काका का। हम जान ही नहीं पाए, तनी भर आँख लाग गए रहा, लगाए रहन धान में पानी, तो अब्बा आए ना। बहुत ज्यादा तबीयत खराब है, हम कही थे, खूब छटपट छटपट करता है, उनके घर के को लड़के है नहीं, वो सब परदेस में है। बाप पुरनिया हो जाए, महतारी पुरनिया हो जाए, वो लड़के परदेस रहत हो, तो उनका का करे के चाहिए? छुट्टी लेके आए के दवाई पानी कराए दे के चाहिए। गाँव के मनई कई दिन दवाई करेंगे। और चलिए देख लो, चलो, चलो। हाँ, हाँ, चलित है हम, हम लेके चलबे, जब चाहे जौने अस्पताल लेके चलबे, चाहे गोंडा हम लेके चली देखावे, चाहे अयोध्या लेके चली, चाहे लखनऊ ले जाए के पड़े हमका, हम जहाँ चलबे तहाँ हमका दो तीन चार डॉक्टर हैं जो हमका चीन्हत हैं और हमसे उनके ठीक ठाक बनत ही, हम उनसे कहबे दवाई पानी तो उनके होइन जाई, घबरात काहे हो? द्वार अब देखे रहे हो, जाए थे देखी जाए मनसाराम भाई तबीयत खराब ही। कहाँ कौन आफत आई गए? हाँ। अरे लुटावन, ए लुटावन, रुको, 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 रुको। कनौलाल भैया कहाँ? का भा मनसाराम भाई तबीयत खराब ही? चले जाओ तो वो हाल हवाल ले आओ। तू अपना गयो रहा देख आयो, हालत ज्यादा गंभीर ही का? पूरा तैयारी किया है। हाँ, अब देख के आए ना हम। ये सब नाई कहा जात है। हाँ, अगले बगले कोई सुनी तो का कही कि ई तोहार उदारता, ई तोहार बोली आए। अरे कब्बो तो सही बोलो कोई बारे में। जाता तो वो हाल हवाल ले का? जात रहेन अब्बा हमका गए छिनकन बताइन चैतराम पूत। नहीं ले आओ। ले आओ। जे जे हाल लेकर रहते का सबके पेट भरी का। अरे कनौलाल भाई वाह, ये मेरे तू का बात करे के चाहिए। अरे असराई चिल्लात है, उठाए उठाए अपन बैठका चारपाई जोन में पटकत है, हे भाई, तुहसे का बताई लुटावन। हाँ, छटपट छटपट करत है। अरे उठा उठा दे हवा कुल पटकत है हो लुटावन। ये मेर छटपटाहट हम कब्बो देखा नहीं है। हाँ, हमका लागत है, नुकसान है। बहुत खराब बोली है, शुरू से खराब बोली रही तोहार। या देखो। कौन गलत कही था? मनसाराम तोहार बहुत बड़ा हित होई गए हो लुटावन। हाँ, और हमरे साथे जतना मनसाराम हिताई किहा है, कुल जानत हूँ। अरे कनौलाल भैया, ना बोलो यही मेर, यही मेर ना बोलो। हमका ज्यादा उपदेश दिए कोशिश ना करो, हम ना चाहित कि गाँव में निपट जाए। हाँ, हाँ, और ना मनसाराम के बारे में कोनो भला बुरा सोचित है, लेकिन याद करो, याद करो, तनी भर के थाना रिपोर्ट के मामला भरा खबरीलाल के ऊपर यही मनसाराम गवाही दिहिन, याद है? देखो, एक बात बताई, मनसाराम का तोहार पहिले से रहा खराब, बैठत रहा नहीं। पता नहीं काहे तोहार और मनसाराम के 36 के आंकड़ा रहा। ए, तूसे कहित है लुटावन छटपट छटपट करत है। यक्को लड़के इनके परदेस से इनका हाल लिए राजी नाई है, इनके जुबनिया। अरे कनौलाल भैया, हम तूसे नीक हाल चाल पूछित है तो तू दूसरे कहानी कहे लागत हो। गड़बड़ ये कुछ ना कुछ किहे जरूर है। तब भाई दादा इनके पूत पतुआ आवे राजी नाई है परदेस से। अरे भैया, रहे दियो, रहे दियो, हमका जाए दियो। हाँ, जाओ तुहूँ, जाओ। अरे तू हमरे बात पे उल्टा बहुत बोलत हो। यही मेर बात बोलत हो कि अगले बगले मनई सुने जाओ तो वैसे उनके आग लग जाए। हमरे बाती का दूसरे में ना लियो। हाँ, हम जौन कहित है गलत कहित है दादा? पटीदारी वाली ना करो, ये साइत जौन साइत उनके मुसीबत का मारा है तो ऊपर से मजा लेम बाजा। अच्छा, एक बात बताओ लुटावन भाई, इनके पूत पतुआ का आवे चाहिए ना आवे चाहिए? तुका एक ठो मसाला मिल गा, पूरे गांव परपंच करे। जाओ। ए, रुपया पैसा व्यवस्था किहे रहे हो, खर्च तोरे होई। हम यही लिए होश कसा किया है। चाहे जस है मनसाराम, उनके तबीयत खराब ही, तो गांव के हमार सबके का फर्ज बनता कि कोई तबीयत खराब हो जाए, तो जाए ओके द्वारे पर द्वारे वाली करो, ओका सांत्वना दियो, ओका सहारा बनो, कि तोहरे मेर बात कही कीन जात है, जौन मेर तू बतवा। देखो, ऐसा है, हमरे धन बाढ़ा नाई है, तोहरे धन बाढ़ा है, तू जाओ खर्च कराओ, लगाओ, हाँ। और ना हमका राजनीति करे के, ना हमका वोट मांगे के। हो सकता है तू का प्रधानी वरधानी लड़ाई खोल लुटावन। हाँ, जाओ, कम से कम तोहार दुइ चार वोट बढ़ जाए, यही बात। जाओ कनौलाल भाई, जाओ, जाओ। चले कनौलाल, चले। मनसाराम भाई, हाँ, हाँ। तबीयत खराब ही का? हाँ भैया। हाँ? हाँ भैया, तबीयत खराब है। बताओ, हाँ। हाँ, हाँ। अरे, हाँ। जाड़ लाग के बुखार आवा है का? हाँ। हाँ? हाँ। अच्छा दादा, हाँ। बहुत हाँ, हाँ। ओढ़े रहो, कम से कम पसीना हो तो हो सकत है। हाँ। कोनो दवाई खाए हो है? नहीं। हाँ? हाँ, हाँ। कोनो दवाई नहीं खाए हो है? अबे नहीं। तो हम एम्बुलेंस का फोन कर दिए ना, आवत ही। हैं? अच्छा। हाँ, पैसा कौड़ी है कुछ व्यवस्था कि हम करी? नहीं करो भैया, पैसा नहीं है। नहीं है? हाँ। तो ठीक है, हम पैसा कौड़ी व्यवस्था कर लई। ऐसे नंगन पाँव चले आयन है, हाँ। कुछ जूता चप्पल पहिर लई है, हाँ। और एम्बुलेंस आवत ही, तब तक तुका झिनकन से कहा है, तुका बैठावे उठावे, और अब हम अस्पताल पहुँचित है, हाँ? हाँ, हाँ। ठीक है? ठीक। हाँ, कुछ पैसा कौड़ी भी ले ले। हाँ, हाँ। घबराओ ना, ठिकाए जाबो, काहे घबरात हो? हाँ। ठीक है? हाँ। हाँ, घबराओ ना, ठिकाए जाबो। हाँ। जाइत है, हम आइत है, हाँ? हाँ, हाँ। चलो भाई, गाड़ी आई। राम हो। अरे अब्बा ठिका दियो, देखो एम्बुलेंस खड़ी है, अब्बा तुका बैठवा दी थे। राम हो। आराम से। घबराओ ना, हाँ, अब्बा ठिका दियो। ठिका जाबो, कौन दिक्कत है? हाँ, धीरे धीरे चलो, धीरे चलो, धीरे चलो, हाँ, धीरे चलो, हाँ, चलो। इनका पकड़ा दियो, इनका पकड़ा दियो, सही से पकड़ो। पकड़ जाओ, पकड़।